सभवाई बैठी है सासू तो बौहर से अरज करई, बौहर से अरज करई हो, बौहर आंगना मा बैठी है गोतिन निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। बौहर आंगना मा बैठी है गोतिन निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। सासू एक तऊ भरी बा चुंदरिया, दूसरा लंबा घूंघट, दूसरा लंबा घूंघट हो। सासू तेसरा तो गोदिया हो रिलवा, कैसे का पैया लागू, निहुरी पैया लागू हो। आ बहिनी ललका, कहाँ रही हो? अरे हमारी जिज्जी, का बताई जिज्जी, सोचन रहा कि गोबरा पाथ ली जाई। अरे हमारी जिज्जी, जैसे गोबरा महकवा नायन हमारी जिज्जी, लागे करंट लाग गा हमरे देहिया भरे मइहाँ। हम छोड़ छाड़ के भागियान जिज्जी, हमके जीव है तो जहान है। ए मारो बहिनी, तुहू जियरे पर खेलत ही हो। हम तो बहिनी एक टाइम गैस बनाइत है और एक टाइम चूल्हा बनाइत है और बार बार लकड़ी तापित है आराम से हो। के जाए दादा अपने जीव का सांसत करे यही ठंडी मइहाँ। बहिनी, 5 दिन होई गा दादा, दैवा निकरबो नाई किहिस दादा। ई कोहिरा, ई कोहिरा तुसे कही त बहिनी ललका, जियरा वरा हमार कचाई गवा है हो, ना यक्को कपड़ा झुराए, ना लत्ता झुराए। जा मारो, जीव ऊख बीख है। तब जिज्जी हमहू बहुत जड़ान रहन, और हमरे घरे तो नधा है कचाहिन जिज्जी, यही से हम भाग आयन। हम केन हम रहब तो जिज्जी बोलब तो बवलवई बढ़ी, ऐसे बढ़िया डोली जाई हम। आई बहिनी, भला भई तुहरो हो, तुहार तो फैशनवै नाई वरात है। ठंडी मा सभे आपन टोपी टापा लगाए रहत है, तू तो जवन हैट लगाए हो कि जौने के जवाब नाई। अरे जिज्जी, का बताई जिज्जी, टोपिया लगाओ जिज्जी, तो पूरा बरवा रवा पिराए लागत है, पता नाई कवन मेर के, मुड़वा धई नाई जात है, टपके लागत है। ये सब सोचिन यहाँ लगाए रहबे, तो न बयार लागी, न कुछु लागी। और जिज्जी, कोहिरा पर से तो अखिए परत है। का हुआ था तोरे घरा हो? अब बताओ जिज्जी, जब दुई जनी ही हुई हैं, तो मिल बाँट के काम कइलो तो कोनो बियजा है जिज्जी? कौनो नाई बहिनी, कौन बियजा है हो? जिज्जी, भिन्नहिन 4 बजे उठित है, गोबर काढ़ब, और का कहत, बर्तन मांजब, चौका लगाइब, और लड़कन खत्ती खाना बनाइब, कुल करब जिज्जी। और देवरानी हमरे जिज्जी, एक ठो लड़िका पाई गई हैं। जिज्जी, तूसे कही त जान परत है, का मुसरी बच्चा सियावत ही नहीं है। का हमरे लड़के नाई रहे हमार जिज्जी? चार चार ठो लड़िका हम वैसे पाली डारेन है, काम बूत हम नाई करत रहन हमार जिज्जी। इन हमारी जिज्जी, ई जौन बुढ़िया भतार काटी हमारी ही, गाड़ काटी, एकरिया मुँह से तो जिज्जी जिंदगी में नाई निकलत है कि बच्चा हो, बड़िका पटकत हिन, तो तुहू जाओ कइ लियो थोरे मम्मा, तुहू थोरे हाथ बटाई लियो, तो तनी बड़िको सुख पाई जाए। जिज्जी, जब से हम आए घर में कदम रखेन हमारी जिज्जी, तब से ना हम ठंडी के सुख जानेन, ना हम गर्मी के सुख जानेन हमारी जिज्जी, ना हम बरखा के सुख जानेन जिज्जी। रगरी रगरी हम्मे सब यही मर राखिन हमारी जिज्जी। तब तो हइये है बहिनी, ठंडी महीना में जतने सोचो कि दुई उंगली भीज के काम हुई जाए, वतने सही है बहिनी। और जिज्जी, आज जानू का भा? बताओ जिज्जी, हम खाना बनाई कि का करी? बुढ़ऊ हमरे सुबेरे उठ के हम्मे जमन जमन गारी दीन हमारी जिज्जी, सागे खत्ती। बताओ जिज्जी, जब केहू लइके आई तब तो हम बनइबे चुनइबे। हाँ जिज्जी, कहाँ हम पाई जाई कि तो जाई हम खोटे तो हमारे घर के काम के देखे जिज्जी। लाइन ना बूढ़ा हमरे, 4 दिन भवा सरसों लाइन ना, बेथुआ लाइन ना, खूब ज्यादा यक्कन खोट गए। बनाए रखे रहन, 3-4 दिन से चलत रहा, तब पेलत रहे, भथुरत रहन दहिजरी पुतहु। अब जब खतम होई गा है जिज्जी, जवन कचाई नाधे हमारी जिज्जी, कि जियरा वरा हमार कचाई गवा है जिज्जी। और ई हमार तबीयत यही मेर नाई खराब हमार जिज्जी, हम केहसे कही हमारी जिज्जी अपने जियरा के बतिया। 10 दिन से खांसी आवत हमार जिज्जी। कहे ना फोन मिलाई के कि तनी पैसा कौड़ी लगाई देते हो, खरीद लेत दवाई बीरो, लेकिन नास कटा वह दहिजरी पूत, 1 रुपया नाई दीस हमार जिज्जी कि हम तनी भर दवाई खरीद ली अपना खत्ती। ना जानी कौने मेहरारू लड़का खत्ती कमाई कमाई रखत है दहिजरी पुतवा। और जिज्जी, देवर हमरे साँड़ निहाइत परा रहत है घर मा। यक पूरा जिज्जी तुसे कहते गेड़ लइके नाहीं आवते हैं कि एक पूरा गेड़ लइके आवे। और घिउ, दूध, दही पियले क होई तो सबसे पहिले लइके कटोरा बैठ जइहें। और जे भौजी हिन हमरे देवरानी, उनहु लइले उलझे लगिहें, लागत है कि कतना करनहार हिन दोनों जने। जिज्जी, हम तुसे कहित है, ऐसे देख देख जिज्जी हमरे संताप बढ़त है जिज्जी, लेकिन तो का करी, एक मा रहे के नाते कुछ कइउ नाहीं सकित है हम। और जब तो बुढ़िया भतार काटी ही तब तक और का करबे हम? नाई बहिनी, कोनो उतीरा ना हुए दादा। अरे ले आवते एक पूरा बरसीन ले आवते, गियड़ी ले आवते, बाल के खवाई देते। अरे जब तोहरे भाई नाई रहते तो तुही तो जिम्मेदारिया संभरबो घरा के। ले बहिनी, तोहरे के अहमियत चलत है दादा, दूसरे के हुआ तबली भरे न जानी काव होई जात। का भरिया, का भरिया, तू काहे रोत रे कलुआ? अरे जिज्जी भाई, ऐसे भिलिर भिलिर करा करा था दिन भर। और जिज्जी, हम 1 रुपया नाहीं रखे रही थे जिज्जी हमार, कि हमार लड़के रोवे लागे तो पहले लड़किन का कुछ लेके हम खवाई दी। ए, 500-500 के नोटिया रखे रहती, झूठ काहे बोलती? पता ना सोच दे जदी पुतवा आई तो भगवती खाए, तो अपने बप्पवा से को जवा कमहा नास कटाऊ। चलो, चलो, बाबा बलाइनी। बाबा का नास कटाऊ का हम फूके न जाब नहीं, दहिजरी पुताऊ कहीं हाँ। अब हम नास काटा, भाग दहिजरी पुत, भाग। आयो मेरे लेके तुका भगवती खाए वल्ले तब तहार बताई वही लागे। मने बाबा के लेके अपने जाओ रिया गा हुओ। का भरिया कलुआ, काहे तू रोवतिस रे? इनसे मिलो बहिनी, ये तोहे देवर से एक्को जवा कम नाई है कि एक्को जवा कम हुए। एक बोझ गियर ये नाई लाए है बहिनी हमारे कि एक बोझ गियर लाए हुए। हमारा ये आशा देखत है ये दहिजरी पुतऊ। के जाए यही ठंडी में आपन जीव गंवाई दिए, बेच दियो। कहबवा तो आसान है ये है, जब भुजिया भात और घी और माठा पेले खाई तब ना कहबो, तब कहबो ला रे मटकी जितना कुल रखे हो सिरजे सब ले आओ। ज्यादा जबान न चला, नहीं तो मात मात करिहैं अब्बे तार यही में लूधर कइ दिया अब्बे। बहुत तार जबान चुअक होई गई, ना बोला तो कपारे चढ़ के बैठी जाती हो। जाओ, जाओ, जानी तो जहाँ चार मेहरारू देखा तो तहाँ तू बलबलाए जात हो, जाओ। ठीक है जिज्जी, तो हम जाइत बाटे, यहाँ नासकाटा आई गवा, हमें सुख से कहूँ बैठे नहीं दियत है। हाँ बहिनी, जाओ, कामे बूते जून होइगा, 3:30 बज गई। अच्छा तो भैया, ठंडी बहुत है, अपने घर में मैसी क्यों निकरे ना दादा, घर ही में बैठा बैठा वीडियो लाइक कर दियो, चैनलवा सब्सक्राइब कर दियो, और हाँ, कमेंट करे का ना भुलायो हमार भैया लोगे।